बाली उमरिया है मोरी, कन्हैया हमसे खेलो न होली। ओ बाली उमरिया है मोरी, कन्हैया हमसे खेलो न होली। खेलो न होली कान्हा, खेलो न होली, खेलो न होली कान्हा, खेलो न होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया हमसे खेलो न होली। हाँ बहिनी हयो, हमरे छोटके बेटौना के बियाह परा है, काम बहुत घर मा जोरान है। अब हम तो बुढ़ापे यही बैठी रहित है अपन खटिया पे, पतोहियन का डर लगाए रहित, या करे का, वा करे का। भले कि हम करित नहीं, मुला के बिना बताए एक्को टहल होए नहीं सकते घर मा। अब भाई घर मा ना जब तक पुरखै रहत ही तब तक भले रहत, चाहे बूढ़े बुजुर्ग बैठे रहें, मुला कि जौन है, जौन काम धंधा रहत वा चीज बतावत तो हैं। और भाई हमहू यही करित है अब, और हमसे कुछ सपरत उपरत है नहीं। अब बेटवा के बियाह भा है बड़के के, अब वही जौन है पतोहिया है, अब जौन है छोटकई के हम कहे निपाट दी अपने आगे आगे, देख ली अपने आँखी छोटकई पतोहिया का, और बाकी ना रहब तो कस चलत है, कस नहीं चलते। अब एती अक्कई महा सब केहू, अब हमरे मरे के बाद में देखा अलगात ही, काव करत ही, जौन करे के होए करबे करिहें। अब जै दिन हम यही तै दिन तो अलगौझा नवै हुए देबै। कहे यही पतोहिया का कि आपन चली जाए बोलाए लावे सबका, और गेहूँ वहूँ पछोरे का है, औती भाई गाँव के चार ठैया मेहररुए पछोरवाए लेती, अब अकेले हमार बड़कई पतोहिया काव काव करे आखिर बतावा ले। अब घर में इतना धंधा बाढ़ा है कि अकेले कुछ सपरत है नहीं, खेतो करे, घरे करे, गोरू बछेरू अलग से, बियाहे के जिम्मेदारी अलग से। हम कहिन आपन जा चार ठैया मेहररुअन के बोलाए ला और गेहूँ दई दे पछोरे बैठ के। ए अम्मा, हम चॉकलेट खाबै। चॉकलेट वॉकलेट खाए कौनो जरूरत नहीं है, समझियो कि नहीं? दांत खराब होइ जइहें कि ना होइ जइहें? हियाँ आवा तो बताई, इतनी बड़ी होइ गया है, गिलसिया उलसिया नहीं मांज सकती, चॉकलेट खइहैं। या नहीं कि इतनी बड़ी होइ गया है, महतारी के तनी कामे में भिड़े उनके साथे, वहके साथे लाग रहा है दिन भर, या नहीं सोचती, कहूँ चॉकलेट खइहैं, बिस्कुट खइहैं, चटोरी बहुत होइ गया है। हम चॉकलेट खाबै, हम चॉकलेट खाबै, हाँ। ई तो आऊँ बर्फ आई है, हम बर्फ खाबै। हाँ, बर्फ खाबै हम। अब देखा नानी के हमरे, अबे तक चॉकलेट खाए कहत रही, अब बर्फ खइहैं। अब जौन है जूड़ मौसम है, बर्फ वरफ खाए कौनो जरूरत नहीं है। और रोवा ना, जौन है सुधारा बहाए लागत, तिनका भाई कुछ बोल दिए तो वही महतारी आए तो कहे, हम अपनी टहल करत रही, हमरे बिटिया के अम्मा रोआइन रहा थी, चुपाई जा। हियाँ आवा तुमका लैली कन्नी दिया का चीज बताई, चॉकलेट वॉकलेट तो हमार रानी बिटिया खाबे करिहैं, आवा तुमका पहले कन्नी ली तो बताई। हम अपने बच्ची का चाचा के शादी में खूब बड़ा के लहंगा लाई दियब, हमार बच्ची पहिन के बराती जइहैं, बराती। और ए दादी अम्मा, हम हार लेबै, हार लेबै, माथ बिंदी लेबै, काने में पहिने खूब बड़ा बड़ा के लेबै, खूब ऊंची वाली सैंडल लेबै, पर्स लेबै, टांग के जाके चाचा के शादी मा। देखत यह बहिनी हारियो, काल्ह काल्ह के अबे जन्मी बिटिया हैं, अब इनका हार माथ बिंदी सब कुछ जान गया है। अब इनका बियाहे मा हमें बड़ी भारी खर्चा नहीं इनके ताई पड़ जाए। अब हम लहंगा लिए कहि दीन तो ये और चीज गिनाए जाए। भला बतावा ले, ऊंची वाली हील सैंडल पहिन के कहूँ चलत बनत है। अब मुला देख लिया इनके, सुन लिया, पहले से बता देती हैं का का लेबै। हमें लागत है दुलहिनी बलहिनी से ज्यादा हमें नहीं इनका लिए का परे सब कुछ हो, मुला लिए का तो परबे करे आखिर। बच्ची हो, तुम्हार जो पापा आवे लगिहैं हुआँ शहर से, तो नहीं इनका सब कुछ गिनाए दियो, वही लेते अइहैं। हमें पैसा न कौड़ी, हम कहाँ से लेबै सब कुछ? अम्मा हो, कहे गाँव के अपन चार पाँच मेहररुअन का कि बहिनी हरी बाबा हमरे ठाई गेहूँ पछोरे का है, पछोरवा लिया, कहीं कि अपन जे जौन कुछ धंधा रोजगार करत रहा है, कहिस कैली तो फिर आई बड़कई जिज्जी। हम कहीं ठीक है, अपन काम कै लिया पहले भाई, तुम्हारा काम जरूरी है, तो अपन बहिनी हरी छुट्टी पाई तो चली आई सब केहू, तनी बेर हमरे खियाँ लगाई गेहूँ पछुरवा लिहू, नहीं तो हम अकेले पछोर ना पउबै। अच्छा अच्छा, चला भले है, भले है, अपन चार पाँच मिला आई है तो आराम से पछोर लीहैं। चाहत बिटिया, चला खाना खाए लिया। चल पतोहिया, तनी हमहू का निखार दे, हमहू खाए ली। भूख बड़े करियरे के लागी है, वही भिनसरही आज खाए ली नहीं, आज दोबारा खाए के मन कहत है। अरे अम्मा, दोबारा खाए के मन कहे, तिबारा खाए के मन कहे, चलो खाओ चल के। जौन है कि धरत रहत खाना, तुम खाबे नहीं करतू। चलो अच्छा, तुमहू के निकारी और जौन है चाहतो का निकारी। पतोहिया हमार कब कह के आई सब केहू का, मुला अबे एको मिला देखाए ना परी। हमरे पतोहिया के फौरन केहू बोलावे आवत, हम फौरन पठाई थे कि हाँ जा, पहले वनके किहाँ काम धंधा ज्यादा जरूरी है, बियाह बर परा है, जा करवाए आवा, हम अपने किहाँ तो करबे करबो, वही ना उताओ। मुला जौन है हमरे घर मा यक्को मिला देखाए ना पारी। आई न समय से तो हमसे ठिकाए ना यक्को मिला से, हाँ। बड़कई काकी बैठी हो का? हाँ, हाँ, दखिनाही बैठी हईन, भला आयु तो। कब से निहारित है, तुमका बरखित है। अब के आवत है, अब के आवत है, तुमहीं ना आयु। ललकी हनका नहीं बोलाए के लइके आयु का? अरे बड़कई काकी, अउबे करिहें, अब हम का हुआ केहू के आगे पाछे लागी अही। लाओ अच्छा, हमें सूप ऊप दइ दिया, हम पछुआरी। बैठा, बैठा, अच्छा, हमार पतोहिया लइके आवत है। तुमहिन दू मिले आयु, अबे ये चटकीला हरी एक्को जनी देखाए नहीं पारी। आखिर इनके सब जने के बेटवा के बियाह रहा त हम खुदे गए रहीन पछोरुआवे। अरे बड़कई काकी आवे के बरे रेडी रही ही, हमें कही तनी रुक जा चली, हम कहिन हम चलित भाई पछोरुआई थे, और तुम जो सब अपन टहल वहल कइके छुट्टी पायु तो आयु, अब का बरखी मन का। अरे बहिनी, हमें दू मिला का थोर बियर होइगे, गुस्सायु ना, नाराज ना होयु। और नाराज तो होबे करबे, काहे ताई नाराज ना होबे? दू मिला इतनी बियर कई दिहु, आखिर तुम्हरे दू मिला के जो बेटवा के बियाह रहा हा, हम पहिले से पहुँची रहत रहे, सब टहली के ताई अगुआन रहत रहिने। मुला तुम दू मिला हा बलायो पे नहीं समय से पहुँचतू। अच्छा हे बहिनी, लाओ सूप ऊप मंगाओ, पछुआरी पछारी जौन होइगा होइगा। अच्छा बैठा बैठा, हमार बड़की बतुआ तुमका दू मिला के देखे तो फिर बहिन खुदे लइके आवत है। अच्छा बस अब केहू जब पछोरा पछारब चालू कइ दिहे हा, तो एक ठइया तनी गौनई गाय दिया तू, आखिर बेटवा के हमरे बियाह परा है। अरे मोर बड़कई दीदी, जानत हूँ हमें गौनई औनई आवत नहीं, नहीं गाई तो हइये। चलो अच्छा बड़कई काकी, हमहिन शुरुआत करी थी, सब केहू अब ना गाई है, चाहे जितना कहबू। छूटा छूटा कुटुम परिवार साजन तेरे लिए, छूटा छूटा कुटुम परिवार साजन तेरे लिए। मम्मी भी छूटी, पापा भी छूटे, मम्मी भी छूटी, पापा भी छूटे। मम्मी भी छूटी, पापा भी छूटे, मम्मी भी छूटी, पापा भी छूटे। छूटी है बहना हमारे साजन तेरे लिए, छूटी है बहना हमारे साजन तेरे लिए। छूटा छूटा कुटुम परिवार साजन तेरे लिए। भैया भी छूटे, भाभी भी छूटी, भैया भी छूटे, भाभी भी छूटी। छोटे छोटे गोदी के हैं भतीज साजन तेरे लिए। भैया भी छूटे, भाभी भी छूटी, भैया भी छूटे, भाभी भी छूटी। छूटे छूटे हैं गोद के भतीज साजन तेरे लिए। छूटा छूटा कुटुम परिवार साजन तेरे लिए। छूटा छूटा कुटुम परिवार साजन तेरे लिए। सखिया भी छूटी, सहेली भी छूटी, सखिया भी छूटी, सहेली भी छूटी। सखिया भी छूटी, सहेली भी छूटी, सखिया भी छूटी, सहेली भी छूटी। छूटे छूटे नगर के लोग साजन तेरे लिए। छूटे छूटे नगर के लोग साजन तेरे लिए। छूटा छूटा कुटुम परिवार साजन तेरे लिए। हाँ भाई, यह ललकी तो बड़ा बढ़िया गौनई गाइस। अब इनके कौनो और धंधा पानी तो रहत नहीं, घरे मा देखा करी थे, बैठी पहुड़ी सारा दिन वही मोबाइल चलावत रहा तो गौनई औनई सीखिहैं ना। अबहिन हमहू सबका मोबाइल देखे चलावे का मिले तो हमहू सब गौनई सीख ली। नाही, तुम्हार का मतलब है? तुम्हार का मतलब है? हम सारा दिन पहुड़ी बैठी मोबाइल देखी थे, घर के सारी टहल तुमहिन कइ लिया थू। नाही, हम नहीं कइ ली, तुम करा थू। आज या हमें बतावा, खाए का बनवे केह के बारी रही है, के के बारी रही ही? खाए का बनवे का तुम्हार बारी रही कि नहीं रही ही? मुला खाए का हमहिन का बनवे का परा, खाए का बनावे के जूनी ना जानी कहाँ गायब होइ जात हो। अब परो तो तुम्हार बारी रही ही, परो हमनहीं खाए का बनाई लीन तुम्हरे संती पे। हम तो तुम्हरे संती पे बनाई लीन, तब तो ना कहा कि तुम्हार बारी रही ही। और तुम आज हमरे संती पे बनाई लियो, तो तू काहे ताई कहत यहाँ है? हम तो तुम्हरे ताई जौन काम नहीं करतू, तुम्हार बारी रहत वा काम कई ली थे, और तुम यक्को काम करतू नहीं कि तुरंते वह का कहत हो। तो हम तुम्हरे लड़का का नहुआवे नहीं लागी रहिन ही? तुम्हरे लड़का का नहुआवे लागी रहिन, तब तुम खाए का बनाई लिही हो। तुम्हरे लड़का का ना नहुआए तो तुम थोड़ो खाए का बनाउतू। अच्छा बच्ची हरिया, हमें बतावा तुम दो मिला, हमरे खिया आई है गोहूँ पछोरे कि लड़ाई झगड़े आई है? जितनी बेर तो लड़त झगड़त है, इतनी बेर में एक बोरिया गोहूँ पछोर के धई दिया तू। तुमका दो मिला का तो नहके बोलुआइन है, जानत रहिन तुम दो मिला में पटते नहीं, कहो हमरे खिया न लड़ाई लागा, वही हंस के निहाद भय लड़ाई लागी आखिर दो मिला। तुम बड़कई काकी शांति से बैठी रहा दे, हमें इन्हीं से निपटाई दिया, इन्हीं से निपटाई दिया। जतनी टहल करी थे वतने इनका कहिए कि हम टहल नहीं करी थे, हम टहल नहीं करी थे। सवेरे से भिनसारे से उठ के टहली में लाग रही थे हम, दिन चढ़े सोए के उठा थी तो जौन है कि मोबाइल लेके वही बैठी देखा करी है मोबाइल, बतावत ही हमका कि हम टहली नहीं करी थे। तुम्हरे पास मोबाइले नहीं है, मोबाइल का देखबू, हैं? मोबाइल का देखबू? तुम्हरे पास जब मोबाइल हुए तो मोबाइल देखा, हमका देखे जरत हुए यही के ताई। जौन है कि हमरे प्रिया के बप्पा मोबाइल लाए के दिहे हैं, हम देखी, हमारे प्रिया देखें, तोहरे पास मोबाइले नहीं है टच वाला, तो का करबू? देखे जरबे करबू। नाही, तुम्हार का मतलब है? तुम्हार का मतलब है? हमरे पास मोबाइल नहीं है, हम मोबाइल लाई नहीं सकित, हम मोबाइल नहीं लाई सकित। तुम का सोचती? हमरे सेजल के बप्पा से हम एक चक्कर कही, हमरे ताई 10 मोबाइल लाए के धई दी है। तुम का सोचती है? तुमही लड़ाई अब शुरू करे हा, अब तुमही लड़ाई शुरू करे हा, अबहीं जाहे के भूखी हा, दई देबै और लई लेबू। हम केतना सोचत रही थे, ना लड़ी, ना लड़ी, ना लड़ी, कौनो तीना दिन बीत जाए। मुला तुम जौन यहाँ तुम्हरे बिना रहाइश नहीं होते लड़े आए, और वही हंस के निहाद आजा करू। घर में तो दिन भर कुछ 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 लगाए रहत हो, अब दूसरे की ठाई आके बैठी है, तब इनके रहाइश नहीं है तिनको भाई। नाई, नाई, तुम बतावा, लड़ाई हम शुरू करिन, हम लड़ाई शुरू करिन, नाई, हम शुरू करिन, हम तो खाली इतना कहिन, सारा दिन पहुड़ी बैठी मोबाइल देखती है, तो गौनई बजनई अउबे करे इनका। तुम हमें खाना बनावे कही हो कि नहीं कही हो? पहले यह बताओ, तुम हमें खाना बनावे का बहिन कही हो कि नहीं कही हो? जब तुम्हरे संती पे खाना बनाए रहिन तो फिर कहब तो हइये, नहीं तुम्हार बारी रही तो कसक के आए खाना हम बनाई, हमें बनावे का पड़े आए। जेंगर चोराए के इतनी जूनी गायब होइ जात हो। तुम आज जाए के भूखी है, वह हमसे लाइन लेबू, लाइन लेबू हमें लागत है। आज जब तक पउबू ना तब तक तुम्हरे रहाइश ना होई है। रोजे एक चक्कर जब तक हमसे भिड़तू नहीं तब तक तुम्हरे जीव का शांति नहीं मिलते। तो का हुआ, हम तुमसे कमजोर यही का है? हम तुमसे कमजोर यही, तुम हमें दे देबू तो फिर जौन है हम नहीं मारे जानित। तो फिर अब तो तू हमसे लेबे करबू, रही जा। नाही, नाही, तो हम घर में बैठी रही थे, हम घर में बैठी रही थे, तुम सारा दिन बेइज्जत रहत हो, आए? तुम सारा दिन बेइज्जत रहत हो, आज तुम्हें काम करे लायक छोड़बे न करबै। अरे मोरे माई रे माई, हमार मोटकी बलाए के लाइस इनका दुइनो का गोहूँ पछोरे के ताई, और ये दुइनो तो हियाँ युद्ध के मैदान बनाई देहे हैं। देखत हा, देखत हा दुइनो कौनी तीना लड़तिया हैं। अरे राम रे राम, वही मोटकी भला आए देखे तो काव कहे, अबे भीतरी है, अबे निखरबो ना भाई, का जानी का करतिया है। अरे इनका दुइनो का बहिहावे दुआरे से जो गोहूँ वहूँ नहीं पछोरे का है, लड़े भिड़े जाए अपने घर मा। आउ का बहिनी जीजी हरू, बेटवा के बियाह हमरे नीच का आना है। हम तो कहीं न जा बोलाए लावा चार ठैया मेहरारुअन का, अकेल हमार पतोहिया रही ही, कसक पछोरे पछारे इतना इतना लगुआ हूँ। और इनका माई हन का पछोरे के ताई बोलाए के लइके आई है। अब देखत यह, देखत यह हियाँ आई है, पछोरब दूर के बात, यह का जानी अबे एको बोरी निपाटत गई कि नहीं। और लड़ाई झगड़ा पहिले करे लागी। अब घरे के ताई पहिले लड़ी लिए, घरे में कौन टहल करत के खाए के बनवत के नहीं बनौते। नहके के हम गावे कहबे भई, नहके गाउबे करती, नहके के लड़ाइये शुरू होते। अब देख लिया दुइनो लड़त यहाँ। अच्छा, अब दो मिला कान खोल के सुन लिया, हमरे दुआरे लड़ाई झगड़ा करे खोए, यही ठाई से दुइनो मिला चुप्पे चलिन जाई वहाँ, जाके अपने दुआरे काम धंधा जौन हुए करा और चाहे लड़ा झगड़ा। हमरे दुआरे लड़ाई झगड़ा की जरूरत नहीं है। चार दिन में हमरे घर में रिश्तेदार अब चालू हो जाइए। तुम्हारे जो दो जनी की यही दिन कटा जो मचा रहे। अम्मा हो लिया, तुम खाए लिया, हम कहिन कि अपन तुमका खाए का दई दी, ए सबके गोहूँ वहूँ पछोर डाई हुए, तनी लाए के दई दी, एक बोरी चौला है, पछोर डावे, छुट्टी मिले नहीं अम्मा, हमका बड़ी बियल लागे चाउर पछोरे मा। का भाई अम्मा, काहे के ताई इतना नाराज यहा? खाए के लावे में बियर होई गे। अब का करी, गोहूँ वहूँ निखारे लागिन, इनका सब जनी का सौंप दीन, यह घर से वह घर से मांग मांग के, अपने घर से एको मिलल लाई के नहीं आई रही ही। तब यह घर में भला बतावल दुई सूप होई सकत ही, और चार चार ठैया सूप कहाँ से लाई? फिर अपन गईन दो तीन घर में मांग के लाइन, और तो फिर दीन इनका सब जनी का, फिर तुमका खाए का निखार के लाइन लिया, अच्छा खाए लिया। और देखी ये सब केउ पछोर पछार लेहे हुए, तनी चौरा लाए के दे दी, पछोर देउती। अरे नानी, हमरे खाए का लावे में तुमका नहीं बियर होइ गया है। देख लिया कई बोरिया गोहूँ पछोर जाए हैं, देख लिया, वहू कइती देख लिया, गोहूँ पछोरा जात है गटके। अरे अम्मा, पछोरिहे तो हइये, पछोरिहे तो हइये, यही के ताई बोलाए के लाई अही। हमारे जौन ललका दखिनाही हरी, सखी सहेली हरी अहैं, सबके किहाँ हम पछोरे पछारे गए अहिन, अइहैं खुदे पछोरवावे। जौन है कि हम जानते रहिन, अब दू मिले आई अहैं, और आपन पछोरत अहैं, चौरो लाए के दे दिया, पछोरिहैं। अरे वा तो देखिन लिया, वा तो देखिन लिया, कतना पछोरत अहैं तुम्हार सखी सहेली ललका दखिनहा हरी। देखा तनी पीछे मुड़ के देखा। अरे बहिनी हरिउ, तुम सब केउ ये का वाय करत अहा, आय? का वाय करत अहा? पटका पटकी करे अहा? कौनो जौन है महाभारत रच डायु का हमरे दुआरे, आय? तुमका दू मिला का बहिनी हरिउ गोहूँ पछोरे के बरे बोलाए के लइके आई अहिन, सुनिउ नहीं का सही से? लड़ाई झगड़ा करे ताई नहीं लइके आइन। हमरे दुआरे जौन है काटा जुझ मचाए अहा। या का वाय करत अहा तुम दुइनो ललकी? हे ललकी दखिनहिया, छोटकी मझिली, छाड़ दे, हम कही थे, दुइनो मिले अच्छा अब छोड़ दिया जायो, बस। हे बड़कई जीजी, तुम तो शांतिन होइ जाओ, हाँ, तुम शांतिन होइ जाओ। आज इनका हम देखाए दी, हम कतना मोबाइल देखी थे, हम कतना मोबाइल देखी, जबे हुए तबे जहाँ हुए कहीं हम मोबाइल देखी थे। और ये जौन है उठ के, जौन है बेझा थी, उठ के बेझा थी, हम मोबाइल देखी थे। आज ये हमसे लाइन लीहैं। देखत तो कहब तो हइये, देखत तो कहब तो हइये। घर के सारी टहल हम करी, खेते के सारी टहल हम करी, अपना वही मोबाइल लइ लीहैं, मोबाइल बैठ के देखिहैं। तौने पे हमका कहत अहैं, तुम्हरे पास मोबाइले नहीं है, देखा का? हमका कहत अहैं, तोहरे पास मोबाइले नहीं है, देखा का? भला बतावा ले, हम मोबाइल लइ नहीं सकित? हम 10-10 मोबाइल लइ ली सोची तो। अच्छा हे बहिनी हरिउ, बस करा, बस करा। अब अपने अपने घर में जा जाए के लड़ियो। हमरे हियाँ हमरे देवरे के बियाह परा है, काम धंधा इतना जोरान है, और तुम दू मिला और आए के हियाँ लड़ाई झगड़ा शुरू करे है। हम तुमका दू मिला के नहका के बोलाए के लउबे भइन। अम्मा हमार मिनहै करत रही कि बच्ची इनका दुइनो का ना कहियो, उनमा दुइनो में पटत नहीं, दुइनो अगर आ गई जरूर कह के लड़िहैं। मुला हमें का पता कि तुम दू मिला सही सही लड़े लगबो कहत अहैं तो। जौन है कि या नहीं जानिन कि तुम दू मिला एगो गोहूँ पछोरे और या महाभारत रचे देबो। तुमका दुइनो का सुनान कि नहीं सुनान बे, हैं? हमार बड़की का कहिस? कहत यह है कि तुमका दू मिला के जो लड़ाई झगड़ा करे का है तो जाए जाए के अपने ठाई लड़ा जाए के। हमरे घर में लड़ाई झगड़ा करे कौनो जरूरत नहीं है। अच्छा हे बच्ची, का कहत रहे हे वे, चाउर पछोरे का है? अरे हे बड़कई काकी, अब जौन है तुमहिन दू मिला काव काव कइ लेबू, गोहूँ पछोरबू कि चाउर पछोरबू, रहै दिया, अब काल दू तीन मिला का और बोलाए लउबे, तो अपन सब केहू मिल के पछोर लेते जाओ। अब ये दू जनी तो वहाँ कौनो काम धंधा लायक नहीं ना, देख लिया दू मिला जब से आई हैं झगड़े मचाए हैं, हमरे दुआर इनका मिला रहा लड़े के ताई। अच्छा हे मोटकी, काल हमरे जौन है नाती के निकासन है, और आए जरूर कई के। हाँ, हाँ, बड़कई काकी, आउब तो हइये, निकासन आपन टीएम से कइ दिया तो जाए, हमहू आए जाबे, घंटा 2 घंटा का और काम धंधा तो बहुत जोरान है हमरे घर मा। अच्छा हे मोटकी, गौनई बजनई तुम बहुत गावत है, अउबे जौन है 5 मिनट का, 10 मिनट का तो गौनई उनई गौबे न, तनी एक ठैया सोहर ओहर गाय देते सुन लीत, जौन है हमरे नाती के ताई। अब का जानी काल पहुँच पास कि ना पहुँच पाओ, और गौनई बजनई के गाए, ये दुइनो जइहें तो लड़बे झगड़ब करिहें, इनका दुइनो तो भैया हम कहबो न करबे गौनई गावे का। देख लिया आज गौनई गावत गावत इनमा दुइनो में कटा जूझ मचा है। एक ठैया गाय दे तनिक सुन ली हमरे नाती के ताई। गाय दे पतोहिया गाय दे, अतने वहसे कहत यह चटकिलिया। खुशियाँ मनाओ ललन की, ललन के जन्म की, सभी सबको बुलवाना है। आजू के दिन सासू पैदल ना आना, आजू के दिन सासू पैदल ना आना, आजू के दिन सासू पैदल ना आना, आजू के दिन सासू पैदल ना आना। भेजूंगी मोटर कार, कार संगे बाजा, बाजा के संगे राजा, राजा के संगे चली आना। ओ खुशियाँ मनाओ ललन की, ललन के जन्म की, सभी को बुलवाना है। आजू के दिन जीजी पैदल ना आना, आजू के दिन जीजी पैदल ना आना। भेजूंगी मोटर कार, कार संगे बाजा, बाजा के संगे राजा, राजा के संग चली आना। खुशियाँ मनाओ ललन की, ललन के जन्म की, सभी को खुशियाँ मनाओ ललन की, ललन के जन्म की, सभी को बुलवाना है। गाय दीन बड़कई काकी, तुम्हरे नतनी के ताई गाय दीना। हाँ, हाँ भाई, बड़की तो गाइस, बड़ी बढ़िया गउनई, हमें पता रहा है। यही के ताई हम कहिन एक ठैया गाय दिया, का जनी काल समय से पहुँच पावा कि ना पहुँच पावा। अरे बड़कई काकी, पूरी कोशिश करबे पहुँचे के, और काम धंधा तो भाई हइये है, बियाहे घर आए। अच्छा फिर चली थी, अब अपन काल हउबे दूसरी मीटिंग, पहली मीटिंग तो निकसने नेउधा है, काल दूसरी मीटिंग आए पउबे तो उबे करबे, नहीं परो तुम्हार गोहूँ चाउर सब रेडी कर दिया भाई। ठीक है बड़कई काकी, जब टेम मिले तो फिर आओ, और ये दो मिला तबे कटा जुझे मचाए हैं। अरे तुम सब कुछ समेट समाट के धरे, इनका दोनों को लड़ाई भिड़ाई दिया, मराई दिया, कटाई दिया। जब लड़ मर के थकिहैं तो फिर जइहैं अपने अपने घरे। अच्छा तो बहिनी जीजी हरियो, अब तुमहीं सब केहू देख लिया, यही तिना इनका करे के चाहिए। अब इनके सब जनी किया बियाह पड़ा रहा है, हम जात रहिन रोजे सब टहल करुआवे, गोहूँ पछरुआवे, चाउर पछरुआवे, सब करे गइन, गोहूँ धोआवे तक गइन ही। अब इनका सब जनी के बोलाए के लाई यही गोहूँ पछोरे का, तो देख लिया कौनी तिना लड़ती हैं। भला बताओ, इनका गोहूँ पछोरे के लाई यही कि महाभारत करे के ताई लइके आई यही बोलाए के? अब जौन है अम्मा तो मिनहै करत रही कि उनका दुइनो को ना बोलायो, मुला हम कहिन कि यस थोड़ा होए कि लड़े लगिहैं हमरे दुआरे बैठे बैठे। इनका दुइनो मुला के कहा है, देख लिया कब से लड़त हैं, एक ठैया सोहरो गाय डाइन, इनके दुइनो की लड़ाई मुला बे बंद नहीं भई। अब जाइत है बहिनी हरी, सब कुछ हम बटोर बटार के धरे। अब ये सब केहू जब लड़ वड़ के छुट्टी पइहैं तो अपने अपने घरे जइहैं। अच्छा तो भाई बहिनी जीजी हरे, हमरे काम धंधा बहुत है, हमरे देवरे के बियाह परा है, चली जल्दी जल्दी सब काहो में जुटी। बतावा जरूर जाऊ वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाऊ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाऊ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।